पैसे देत है, गड्डी लेके जात है, दिया तो वो चाहत है। नाही, गड्डी ढेर ना दिए, थोड़े थार दे गड्डी। आखिर देत है, तबन मनवा बढ़त है, घीव दे दे माई, तू अचार दे दे माई, हे दे दे माई, हमसे ना बतिया। हे अम्मा। का हो? कैसे हमरा गुस्सात हऊ का हे अम्मा? का गुस्सा? अरे, हम कहत रहली है, जाथी नैहरे। तब जाथी नैहरे जल्लू? गुस्सा बुस्सा बुन ना? गुस्सा हम ना, जोन्हरी बोवे के बा, वो धान लगावे के बा, निरावे के, के करी कुल? अरे अम्मा, सुना बतिया। बतिया सुना, के करे आए? अरे बतिया जब सुनबू करे खोई त भगबू, खाए खोई त आ जाइबू। के करी? अम्मा बतिया सुना। हैं। परा भैया के बियाह। हैं। उहे जात ना नेउतवा कह के चला आई। के के आए रहा नेउतवा रे? के लेके आए रहा? फोन आए रहा अम्मा। फोन आए रहा, तोके बदे आए रहा? अब हम त ना जानी। हमही बदे त आल रहल। आल त अपने मन का बाटी? नहीं अम्मा, अपने मन का नहीं, जब हुकुम देबू तबे जाबे, और अपने मन का त न जाबे। तब आज चुप्पे फोन बतियाए लिही, केहू कहले कम कि फोन आए बा, जाबू कि न जाबू? हे अम्मा हो, जौन अचरवा बना धरे हो मारे। नाहीं बहिनी, अचरवा न देब, अपने लड़कन बच्चन बदे बनल, तू ले जा माई के डोडो दा। अरे हे अम्मा, हाँ। आखिर दहिया लग जाई, दादा, हमार माइयो दहिया लग जाई, चले, फेंक दे, चले, हमार लड़की लड़का खाइहैं। तोरे माई बाबू के ना देबे। हे अम्मा, हमरे भौजी लड़का होइया, ओकर लार चुए लागे। ओए कर लब होइया बत का करी, तोर माई के तो बनाए ना। उ कह रहे, "ए दीदी, अम्मा से तनी मांग ले, वो अचरवा बनाए हैं बड़का बड़का आमे के।" ए बहिनी, बड़का बड़का आमे के सही में बनाए बाटी, बाकी हम नैहरे बदे देब ना। सब नैहरे से लेके आवल, तू नहीं ससुरे से लेके जाबू देबे। त हमर ना रहा लोठिन ना, तब ना आए के अम्मा से ले ले। अरे कैसे ना बहिनी, गोड़वा बड़वा घरे का है का? अब इहे कुल कहबू अम्मा आप? का भर ना? अब निगोड़वा बड़वा पता न कहाँ जने गइना, कहले रहना जाए के, उहो ना गइना। लड्डू कहाँ गइना वन? जो हेर लिया कहाँ गइना, हम तो जात रहली खेते में घास करे। अबे जोन्हरी मोन्हरी निरावे के है, जो हम करे के। निरावे खा? तो घर में तै ना देखती कुछ? नाही देखी ला, तब ही घाम लगल, कहे अब बूढ़ा भाई जवान बाटिन, तना भाई करिहे धरिहे, हम भाई बूढ़े, बूढ़े कुल कह दिए, तू आ चापे। जानता है, नवा गोर है, आई करिया सरिया हो जाबे, अब तू हो तो खटले हो। जा बनी फेसबुके से वहीं ले ली, हमरे ना बा, हम अपने बिटिया बेटवन बदे धरे बाटी, तू नैहर समार, हमरे नैहरे तोहरे देवे बिदा ना बा। अरे सुना अम्मा, कहाँ भागी जात हो? भाग हम ना, हम देब ओब ना। फेसबुके से तोहरे, हमरे राज में तो चलत, तोहरे राज में तो चलत ना रहत, का जानू फेसबुक कैसन होला? फेसबुक सब बतियावत है, सुनीत है, तो हमरे न आई। अच्छा, मतलब सब बतिया लो, सुने। हाँ, वो समझीत है, तनी तनी समझीत है कि कैसन होत है फेसबुक। अच्छा, अम्मा, ज्यादा कुल बात छोड़ा, अथुआ अचरवा न देबू? नाहीं बहिनी, अचार न देब हम, तोरे नैहरे बदे ना देब। अच्छा, तब घी, माई का कहत रहा, घी तोरे हउआ दे दे, तू घी ले जा। बकरी दूहे, बैठाए, माठा मारे, रोज घी जुटा तोरे नैहरे बदे। अरे, वो बकरिया घीवा दे दे तू। काहे बदे देई? काहे बदे देई? माई के ना गोड़म तोरे माई ठेहुनी टूटे चाहे गोड़ हाथ टूटे, हमसे मतलब ना। तोर my phone करत हमसे कहत है, बिटिया से मांगत है, बिटिया लेके जाए जे जहाँ से। हाँ, तो हम तोसे ना मांगत ही अम्मा। नाहीं, हम ना देब ना। अरे, ऐसन जिन करा अम्मा, हाँ। उतार चौधराइन है। हाँ, चौधराइन है तो हमसे काहे ना बात करे? बिटिया चोरी चोरी मांगत है, बिटिया घर उठा के दे दे। अब जात रहे नैहरे, हमार अम्मा माई मांगे रही अम्मा से, ना, अम्मा हम हमार भड़क बकरी का हम दूध, हमार 5 लीटर बकरी दूध देत है। का भमाई? अरे भैया, ई रोज घी, दूध, अचार मांगत है नैहर जाए बिना, तो इतना बढ़ा के दे दे एकरे नैहरे बदे। नाहीं जाए कतौ ना हो, कुछ देहू मत। रोज तैयार रहत, धान लगावे के, जोन्हरी निरावे के, के करी? एकर माई यहाँ करे? नाहीं, कुछ दे मत नहीं, बहुत चालाक बनथिन, ले जैसे उहे पहुँचावे। तू ही भैया, तोरे मन का होत है, वो तोरे मन का करत है। लगावे जात रहता है, नैहरे तो जाहू ना दे, तो हम आई नैहरे जात हो, जातुन तो घी अचार का मांगत हो, बनाए है, अपना भी तो खाए दे, तोहे भी दे। हमरे माई मांगे रही ना, ओकरे गोड़ा में बतास भल है। बतास भवा तो हम माई हमार बनाए, हमें सबे दू चार जने है खाब कि तोहार माई बतास भवा बाटे। अरे तो हम कहे अम्मा से मांग ले तो खा। इनकर माई हम सब कहे रहे ना। बतियाती ना तो से फोन सुन। ना भैया, तू बतियावा, ओन बतियावा, अब त मेहरी भतार के राज में माई बाबू के बा। चलो तो जाए, तो जाए के ना माई ने इनके काम कर नहीं, दे। ना जाए के। हमरे ओरी से तो ना जाए के भैया, तोहरे मन का बात, तू अपन रोवे लगे, हम ना जौन जाए दे तू। हरदम कहते हैं, "जाइए ना, खाली वो खेते बारी कराइए हरदम।" घी दूध मांगत ही, घास न करिहैं, बकरी न छोड़िहैं, बकरी न बन्हिहैं, कुछ न के। माई घिउ मंगलस, माई दूध मंगलस, के दे? हम कह के दे? नाहीं, अब दे मत, इनसे काम करवाओ, जानू कि नाहीं? घर में से तकिहैं ऐसे, देखी बुढ़िया गइल करे कि ना, हम कह के देबे इनके। हला जा, ना, ला, हम जाबे न करब, ला। अब कब्बो न जाब। जा, ना जाए के कह। हाँ, नैहरे जाबे न करब, कब्बो जाबे न करब। यही जरूरी ना। ना, हम न जाब। चला, जब कौन काम बतावा, करब। जा, धान लगावे के, जोन्हरी में घास करे के। दा खुरपी। के करी? ला, हाँ, चला करे घास। हाँ, तू बैठ के खा। यही बेगिया रखा, जा, जा खेतन तब। हाँ, ला, जा, ला, हम जाती हैं। बैठे ना, जिंदगी भर हम आई कह के देब तोहाँ खाए बदे। अम्मा, गोड़ धरती, हम जात है। नैहर ससुर के नाम जिन लेवा करा, ससुरे रहा करा, करा, करा। ना, नैहर ना जाबे। अब तोसे बढ़ के ना रहा, हम जाबे, नैहर जाबे ना करब। रहा इतना जाए, कौनो जरूरत ना, चला तू काम करे, जा। ना, हम जात ला, हम जात ला, वो जोन्हरी निरावे। हाँ, जा काम करे। हाँ, जात ला। काम करे। माई रे, ये बहुत चालाक बनी है। अरे भैया, बड़ी मन के बड़ी बाई। हाँ, अब चोरा चोरा ऐसे देत है, गड्डी लेके जात है, दियावत वो चाहत है। नाही, गड्डी ढेर ना दे, थोड़े थार दे गड्डी के। अरे देत है, तबन मनवा बढ़त है, घी दे दे माई, अथुआ अचार दे दे माई, हे दे दे माई। हमसे ना बतियौती, बतियौती ऐसे चोरा चोरा लेके जात होई, देत होई, तबन मतलब एक मनवा बढ़ा। ले जाते हो चोरा। घरवा में से लहसुन एक दिन देखली बेगवा में भरे रही। हाँ, का करब बिना? तब अचार देखिए, उठा में से खतम होई बची। हाँ, एतना बोई भर के अलगे धइले रहली और टहड़े पे धइले बाटी, अपन के चलावे, आवत होइहैं भाई बाप अपन चोरी से दे देत होई कुछ। हाँ। अब बकरी के रोज जा हम जात चराई, 5 लीटर दूध देत है, बैठावे कहीं, कहीं ना बैठाई, ना बैठाई, के बैठाई देई? तार मेहरा परबल भइल बा। अरे जाए दे त हबड़ो मत, अब उनके हम जाए देबे नहीं करब, अब इहाँ हाँ, त तोहरे बस में भैया रहा, उ हमसे ऊपर होइ गइल बाटे। तो चल, चला, चल, काम कइले, ठीक बा? हाँ। चला, जो आपन तू काम कइले। अब जाती हम आपन बकरी चराई लियाई, आपन दूहब उहब, ओके बैठाई, तब न होई साड़ी। कहाँ से खावा तो हूँ, खिया पिया दिले, मूसर कह दे, मोर चंडे से चला, नजारा लड़ावा, ओकरे मन के बड़ी बना दा। अरे, इतना ते काटत है, कैसे ना गुस्साई गई आते हैं। आज हमार खून खौलत हो तो सबको ऊपर। हम जाती तो भैंसी बांधी ना दिया। हाँ, ले जा बांधा, हम जाती बकरी के। ठीक, हम जाती बांध देते। बात रहे नैहरा जाए ना देनी ना, अब ना जा। ये जोन्हरी निराई, खुरपियाई, माटी को घास है ना, झूठा बुढ़िया चिल्लाला है पाए पाए। अब बूढ़ा हमार जौन है ना, ना नैहरे जाए दइहैं, ना कतौ जाए। जब तैयार हो ना तब किच किच करिहैं, खाली अपने खाए लइहैं, ये घरे, वही घरे घूमिहैं। ये जोन्हरी बताओ, एको घास से महइये ना, कहत है निरावा गोड़ा। ऐसन जरा कहा ना, एको दिन ना एन्हा दबाए देब ना तो निपुर जाइहैं। रोज का हमर किचहनिया खतम हो जाई। रोज खाए लगौले रहिहैं, एक एक, एक एक मतलब लगाए रहा नहीं, हम बनौले हेल्पर बनौले रहा नहीं। हमार बाबू इतना दहेज देले हुअन, तबो नाव नेड़ी ना करती। अब ना, ना, एक दिन वही करब, लियाई बेखे धरे हैला बाजारे से गोली। अब नहीं तो धीरे से वो टीप देब नटाई ना, मर जाई। भैया, हमार जीरा एकदम पकाई नौले हैं नदिया, एकदम निपुआई नौले हैं। ना हम एहरा मार बुढ़िया करी, ना ओहरा करी। खाली कत्तो साइड कट, कट, कट करे, दूसरे बकरी जिया है, वही बकरी के पीछे हम के कुल निर्गत तैना वाले। अब का करिए, मन का करे, उपार दुनिया कुल धई दी डाँड़े पे का। नहीं जाए दे रही तो लड़कन बाल खइहैं। अक्का घास ना तब बुढ़िया बरबराई। का बताई, मिलवा अच्छा निराई गोदी चला नाव कह के हम उधर से खुद जाके चल जाती घरे का देवाई। चला होई, नाम हम जाती ला घरे। जाती ला घरे, जब पूछिए ना निराई गल, कहते हाँ होई गया।